जेकर भइल बा बियाह, उ त खुश रहता। और जेकर भइल बा बियाह, उ त खुश रहता। और जेकर भइल ना बियाह, उ त दुख सहता। जेकर भइल ना बियाह, उ त दुख सहता। अरे भइया, परेशानिया तो सबका है। अरे परेशानिया हमहू के बा, लेकिन आपन दुखा हमें अपने काटे का है, और तुहू का आपन दुखा तुहिन के काटे का है, दूसर केहू काटे ना जाए। हाँ, झेलो जौन पड़ी है। अरे हे छोटू पापा, हे, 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 रुका, रुका, रुका। का बा छोटू मम्मी? का बा छोटू मम्मी? ई काव तू लगाए हो? देखा ना परत बा, चश्मा आय। हाँ, हाँ, पता, हेलमेट आय, हेलमेट। छोटू पापा। हाँ। हम एक बात पूछी? हाँ, पूछो। पूरा पूछ ली? अरे पूछो भाई। सही में पूछ ली? कई दाएं तू पूछबू, पूछे में पूछ लगाए हैं। अरे पूछे का, पूछो। हम कहते हैं छोटू पापा ना, कि जेकर बियाह भा बाटे, उ खुश है कि जेकर नहीं भा है, उ खुश है? अरे, यहू पूछे वाली बात ही है, यका तो सबही जानता है कि शादीशुदा आदमी खुश ना है ना, कुंवारा आदमी खुश है। तो छोटे पापा हमसे खुश ना है ना? अरे, हमार कहे के मतलब ई ना है, लेकिन खुश कुंवारे मनई है। तू तो बोलबो न करबा, हम जाइत या ना। अरे सुन, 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 हम आवत हैं। हम ना। अरे गुस्सावा नहीं जाते। देखो, बात यह है ना कि जेकर बियाह भा है, अब सुबेरे कहूँ निकरि गए, अब बताइन 10 मिनट बाद आइत हम, और गलती से कहूँ 15 मिनट होइगा, कहाँ गए रहे हो, कहाँ गए रहे हो तू? 10 मिनट बताइ के जाते हो, 15 मिनट बाद आवत हो। तो दुखी तो है ही है शादीशुदा आदमी, और कुंवारा आदमी है, घरे 10 मिनट बता के गए, 10 घंटा बाद लौट के आए, लेकिन उनका कौनो दुख ना है ना, केहू पुछत्तर ना है ना, केहू चिल्लाए वाला। और सुनो मजे की बात, ना आगे नाथ ना पीछे पगहा, और जेकरे आगे नाचे गदहा, ई कुंवारा आदमी का हाल ही आए। तो अब बताओ, जेकर बियाह भा है, उ दुखी है कि जेकर नहीं भा है, उ दुखी है? जेकर नहीं भा है, उ खुश है ना, ना खुश? बाकी हम दुखी नहीं ना, हम दुखी नहीं ना। हाँ भगवती काटू, तुहें दइ दिया रोटी पोए के खायो, ये रोटी नीक लागत है। हमसे खुश ना है ना, ना? जब तू अपने हाथे भुजबो पकौबो, तो तोहरे समझ में आए। हमार फोन दे तो। काव करबू? हम चाहे जौन करी। फोन मांगी तहन ना। हेलो। तोहर अम्मा हो रे? वकील साहब नमस्ते। हम कहेन वकील साहब ना, बात यस बा कि अरे कोनो बहुत बड़ी बात ना, नहीं तो हर लगभग ई केस ऐसे जावा आवा करत ही। एक ठे हमरे राही के खर बाटे, और जब देखा तब बिरावा करत है, जब देखा तब बिरावा करत है, वही से हमें छुटकारा पावे का है। ओ तेरी की, हम तो खामखा परेशान है, तो राही खरे की बात करती हैं छोटू मम्मी। हाँ वकील साहब, अच्छा आज आवत है ना? अच्छा ठीक बा, आओ फिर साइन करे के तैयार रहा। का है? अरे अब वकील साहब आवत हैं, हमार तोहार तलाक हुई। जौन तू हमरे राही खा रहा हो ना, निकाल दिए आज।